जितना तुहका मनहा करी थी कि वसे तू दूरे रहा करा, वतना तू नाई मनत्या। अरे मलकिन, बस करा, अब का करे, वही हरदम कोसा करा थी। तू तो चुप्पे रहा, हैया काटू मोटकू। अरे हमार भैया आइ गए। आही रे हमार भैया, ज्यादा लाग गवा भैया। देखी तो कहाँ कहाँ चोटान है भैया। अरे दीदी, यही हथवा में लाग बा दीदी, ऐसा चट्ट से गिर गयन है, हथवा टूटि गवा बा। आही रे हमार भैया, तू का करे जाए लागे है हुआँ? अब तिनची संभार के चला करा भैया भीड़ भाड़ में। का रे कुलच्छिनिया, तोरे जाती आज हमार बेटवा मरे से बच गवा। अब आए है पूछे ते, चोटाई गया भैया, चोटाई गया, हाँ? पकड़ के झोंटवा उखाड़ी लियो तोर, भाग हियाँ से। तै का मिनहा किहे रहन ना कि तै हमारे बेटवा के परछाई से दूर रहे, लेकिन तै नाय माने ना। अरे माई जिन मारा माई, अरे माई ना मारा, अरे माई जिन मारा। अरे छोड़ दे रे, छोड़ दे मलकिनिया, मार डरउबी का हमरे बिटियावा का? अब जा, तू दूर ही रहा तू। अरे बप्पा रे बप्पा, अरे दैया रे, टूटि गई करिहइया। आज तो एका हम जीव से मार डरउबे, आज एका कहानी हम खत्म ही कइ दी। अरे माई, ई का करत है ताई? काहे वका मारत है दीदी का? ले, ले। अरे मोरे मायो। अरे अम्मा ना मारा। अरे मायो। अरे अम्मा ना मार, ना मार, काहे मारत है दीदी का? अरे अम्मा, दीदी कवन गलती बा? गलती तो हम किहे रहे ना, हमरे गलती से एक्सीडेंट भवा। एक्सीडेंट भवा तबे तो हम चोटाने नाय। काहे दीदी का मारत है? अरे नाही बेटवा, एकरे हथवा क पनिया तू पी के गया हा, तब्बे तोहार एक्सीडेंटवा भवा। तब्बे तोहार हथवा टूट, तब्बे तू चोटाने भैया, ना तुहे कुछ ना हुअत है। एका कुलच्छिनिया का आज हम मार डरउबे, आज एका बिना मारे छोड़ब ना। अरे मोरे मायो, अरे जिन मारा माई, जिन मारा, अरे माई जिन मारा। आज तैका हम जिंदा ना छोड़ब, आज तैका मार डराउब। हाँ, तोरी जाती हमरे बेटवा के एक्सीडेंट होई गवा। ले डाइनिया ले, ले चपराहिनिया ले, ले, ले। कई दाई एका कहन कि त हमरे बेटवा के हर वहर कहूँ देखाई जिन परा कर, ओकरे लगे त जावा ना कर, लेकिन ये बताए हमरे बेटवा के आगे पीछे डोला करत है। चपराहा, महतारी त अपने खाइन गयू, पैदा हुआ त अब हमरे बेटवा खाप लपटियन है, हम खाप लपटियन है, हाँ? अरे माई रे, अरे अम्मा ना मारा, ना मारा अम्मा। तुका आज हम जिंदा ना छोड़ब डाइनियो। अरे माई ना मारू, काहे मारत है दीदी का? अम्मा, दीदी कवन गलती बा? तू चुप रहा बेटवा, तू कुछ ना जानते, हम जानी थी सब। अरे यह अपने हाथे से पानी पियाइस तुहका, तबे तोहार एक्सीडेंट भवा हा। ई तै कैसे कह सकत है माई कि दीदी हमें पानी पियाइन ही तबे हमार एक्सीडेंट भवा? अगर इनके हथवा के पनिया इतने अपसकुन बा, त हम मरि न गा हुइत, काहे के बच गयन? हाँ, अब हमरे पेट के बच्चा हमहिन का सिखाइहैं, हाँ? तू चला है हमका सिखावे, त चुपचाप खड़ा रहे कोने। हमें जौन करे के बा हम करत है यही लागे। एका चपराहिनी तो आज हम घर से निकाल के छोड़ब, एका आज हम अपने घर में रहे दियब ना। चल भाग, भाग, निकल हमरे घर से, निकल, निकल यही लागे हमरे घर से। तैका अब हमरे घर में रहे के नाई ना। अरे माई तोरे गोड़े गिरी, हम कहाँ जाब माई, हमका भगावा जिन, जिन भगावा माई हमका, हम कहाँ जाब? जहन्नुम में चली जा, बूड़ धस के मरी जा, फांसी लगाई ले, टेरियनी के नीचे चली जा, कहूँ चली जा, त बस हमसे मतलब नाई ना। निकल हमरे घर से, जल्दी हमार घर खाली कर। तैका एक्को मिनट हम अपने घर में बर्दाश्त नाई कर सकी, निकल जल्दी। माई रे, हे माई, माई अब कुछ हद से ज्यादा होइ जात बा। अगर दीदी घर से बहरे निकारे तो हमहू यही घर में ना रहब, हमहू निकर जाब। अपने बेटवा के जाती तुहका छोड़ दिया था चपराहा डाइनियो, ना तुहका आज छोड़ती ना। आ तू मोटकू छिन्नी गाड़ू, कान खोल के सुन लिया, बिहान के बिहान जाए के, चाहे काना, लूल, लंगड़, आन्हर, चाहे जस लड़का हुए, तुरंत हेर के तुरंत एके बियाह करावा। काना, लंगड़, आन्हर, चाहे जस मिले, तुरंत एके बियाह कराए के एका हटावा घर से। हाँ, हाँ, त ठीक बा, हमहू सोच ले हई कि अब जतना जल्दी होइ सके अपने बिटिया के बियाह कइ के एकरे घरे दुआरे कइ दियब। तोहरे साथे एका अब गुजारा नाई ना। हाँ, त फिर बिहान से परसों नाई होए चाही, जतना जल्दी कउनो लड़का मिले, चाहे जस रहे, चाहे लूल लंगड़, भिखमंगा, चाहे जस रहे, तुरंत हेर के तुरंत एके शादी करा। चला बेटवा, चला घर में। उठा बिटिया, उठा, उठा, जा घर में। बाबू, अरे बाबू, अरे बाबू। चुप रहा बिटिया, चुप रहा, रोवत काहे हयू? हम हई ना तोहरी ताई। हमरे रहते तू चिंता जिन करू बिटिया, हम हई तोहका देखै के ताई। अबही हम जिंदा हई बिटिया, तू रोवा जिन। जा बिटिया जा, जा घर मा जा, रोवा जिन। बतावा तो, हम दूसर शादी कई के अपने जिंदगी के सबसे बड़ी गलती कइ लिहन। का हम जानत रहन है कि कुकुरिया आइ के हमरे बिटिया के एतना सताई? नाहीं, हम दूसर बियाह कतई न किहे होइत। कइसे कइसे हम अपने बिटिया के पाल पोस लीत, बड़ा कइ लीत, पढ़ाई लिखाई लीत। ई कुकुरिया अब तो हमरे बिटिया के मारे बा एकदम जियब दूभर कइ देहे बा। अब हमरे बिटिया के रहब एकदम मुहाल होइ गा बा हियाँ। अब कौनो न कौनो लड़िका देख के नीक बेकार जल्दी से जल्दी बिटिया के अपने बियाह कइ दियब। नीक मिले चाहे बेकार मिले, जेतना जल्दी होइ सके हम अपने बिटिया के बियाह कइ दियब। कम से कम चली जाए तो हमरे बिटिया के जियरा तो बचा रहे। हियाँ तो ओकरे जियरा का लाला परि गवा बा। मारि गरियाइ के एकदम मारत बिया, हमरे बिटिया खाइ लियत बिया। अरे बाबू, का करे लागे? आवा जल्दी। अरे आवत हई बेटवा, हम कहेन कुछ पैसा वैसा ले ली, अगर लड़िकवा पसंद आइ जाए तब यही लागे अपन पैसा वैसा दइ के बुक कइ लिया भाई। हाँ ठीक करे। हे, रुका रहा। अब का बाटे, निकरते भर मा टोक दिहू। कहा, का कहती हयू? कान खोल के सुन लिया, जात हा लड़िका देखै ना, तो शादी फिक्स कइ के आया। देख के यही लागे एकदम फाइनल कइ के पक्की पोढ़ी कइ लिहा। शादी बिहान के बिहाने होए। अरे माई, काहे के इतना हड़बड़ानी है? कवन काहे इतनी बड़ी आफत परी बा? काहे के इतना जल्दियान है ते? यही लड़की से एकदम हम कचाइ गए हैं, उबियाइ गए हैं। एका केतना जल्दी हमरे घर से निकल जाए, उतना ठीक बाय। कहत है एकटाई ना, अरे ई जतने दिन हमरे घर मा रहे, उतने सत्यानाश होए। एका जल्दी से हमरे घर से निकाला। जानत है बेटवा, जतने जल्दी एका घर से खदेड़ दिया बा, उतने ठीक बा। नाहीं, नाहीं जान लिया, अबही तो एतने भवा बाटे, अपने सबका खाइ जाए ई। पैदा होते महतारी खाइ लिहिस, हो देखा तुहे पानी दे दिस, पी लिहा, तोहार एक्सीडेंट होइ गवा। अबही देखा काव काव होत है। चल बेटवा, एकरे दिमाग मा तो हरदम कचरा भरा रहत है, एका कुछ कहे लायक नाहीं न। चल। तैका सारी बतिया सुने जरूरी रहत है, हैं? चल घर मा जल्दी। गंगाराम भैया कहिन यही गउँवा के मड़वा के लगा खड़ा रहे, अबे हम आवत हई। इतनी देर से हम खड़ा रहन, तमाकू उमाकू खाए छुट्टी पाइ गयन, अबहिन देखाई नाहीं परे। आइ गयन भैया, आइ गयन। अरे भाई, बड़ी देर लगाइ दिहा। चला, हमन के सबका 10 बजे कहे रहन है और 11 यहीं बज गए। हाँ भैया, लेट तो होइन गवा आधा एक घंटा, लेकिन चला अब का करे इनका बा, मैं पहुँचा जाए तीन-तीन देर में। बेटउआ, ए बेटउआ। का बा दादा? अरे वही दिना जौन लड़किया के ताईं बतिया होत रही ही, आज तुहे देखा आवत है। त दादा, हमरो बियाह होए अब, हमरो बियाह में डीजे बाजे? अब्बे लड़की वाले आवत हैं तुहे देखे, अगर पसंद कइ लेइहैं तो तोहरो बियाह होइ जाए जल्दी। ठीक बा दादा, हमरो बियाह में डीजे बजवाया। हाँ, और घोड़ा लइके चला, वही बैठ के चलबे। अरे सरऊ, पहिले फिक्स होत तोहार बियाहवा, पहिले पसंद करते तुहका। अच्छा सुना, वही सब आवाइन वाला होइहैं, जल्दी जल्दी तू फटाफट अपन बार बार झाड़ के तीन चीज ठीक कइ लिया। ठीक बा दादा, हम तैयार होइ जात है। आज हमार देखुआर आवत है, जात है पाउडर वाउडर लगाइ लियब, काजर वाजर लगाइ लियब। अब हमरे बड़की माई खिया लिपिस्टिकियो होए, जात है लिपिस्टिक मांग के लगाइ लियब तीन चीज, तीन चीज। और का, खूब नीक के मेकअप ना किहे रहब तो पसंदइ न करिहैं हमका हमरे बुढ़ऊ। अरे कहाँ हया हो भैया? लागत बा आइ गए। आवा, आवा भैया, चला आवा, इहे हई। जय राम जी की भैया। जय राम जी की, जय राम जी की। आवा बैठा भैया। और कहा भैया, आवे में कौनो दिक्कत परेशानी तो नाहीं भई? नाहीं, नाहीं भैया, कौनो दिक्कत परेशानी नाहीं भई। अच्छा बैठा जाई, कुछ जलपान वलपान लै आई। देखा भैया, वही जलपान वलपान रहे दिया लावे का, काहे से हम बिटिया के बियाह करत हई तोहरे खिया, और बिटिया खिया हमरे सब दाना पानी कुछ करित नाहीं। अरे भैया, अबही तय नाहीं भवा बियाहवा, जब होइ जाए तब बेराया, अबही पी लिया। अरे भाई, हमरे सब चौराहा पर से चाय नाश्ता कुल कइ के आवत हई, परेशान जिन हुआ। भैया अपने लड़िकवा के बलावा, लड़िकवा के देख लिए और नाश्ता पानी हुआ ओकरे बाद में। अच्छा ठीक बा भैया, बलावत हई। ए भैया आवा, चला आवा, आइ गए तोहरे बुढ़ऊ उढ़ऊ। अरे देखी त ललिया वलिया ठीक से लाग बा कि ना? हाँ, बढ़िया मेकअप कइ लिहन, अब चली। ए दादा, देखा नीक लागत हई, मेकअपवा बढ़िया भवा कि नाहीं? अरे सरऊ, ई काजर वाजर लाली वाली का करे लगावै लाग्या हा? का मेहरारू ठहरा है बिटिहनी? तो बाबू हमार बियाह होत बा तो हम मेकअप ना कली? बियाहवा हमार होए, दुल्हा हम बनबे तो के था दे? अरे सारे, तू तो चला ठीक बा, जा। अच्छा सुना, सबके गोड़ धइ लिहा। ठीक बा बाबू। दीदा प्रणाम, मौथिया प्रणाम, फुफ्फा प्रणाम। हे भगवान, ई सार हमार नाक कटाइ ली। एकरे सहुरे पे लागत बा, एकर बियाह तय न होए कौनो जिंदगी में। अरे सारे मौसिया फुफ्फा ना हुआए, तोहार बुढ़ऊ हुआए। अथा, अथा, थथुल दी प्रणाम। खुश रहा, खुश रहा, जिया नीके रहा। भैया, यह लड़िका हुए हमार, अब जवन कुछ पूछे उछे क होए पूछ लिया जा। ये बतावा भैया, कहाँ रहत है? अपने धाले मा रही थी। अरे तोहार घरा कहाँ बा? यह तो हुए हमार धाला, देखत नाहीं हया, इतना बड़ा घर बा। अरे मने कहाँ बा तोहार घरा? बड़ा खला मा नहीं हया, इतनी बड़ी बड़ी आँख ले है, तुहें देखात नाहीं ना, इतना बड़ा हमार घर बाटे। हाँ, हाँ भैया, देखत हई, देखत हई। अच्छा, ई बतावा भैया, तोहरे पिताजी के का नाव बा? श्रीमती लाम बहोले देवी। हाँ? ये भगवान, ई ससुर ना मारे एकदम चौपट कई दे। ये सहूर रहे सरऊ के तो जिंदगी में रंडुआ ही रहिहैं। अच्छा, ई बतावा भैया, कुछ पढ़े लिखे हया? हाँ, हम दुई कत्था म पढ़े हई, दुई कत्था मा। देखई दाखम त ठीकै ठाक बा लड़िकवा, यह तिनची सहुरवा नाई बाटे और गोड़वा तिनची लंगड़ बा। चला, कौनो बात ही नाई ना, घर दुआर बढ़िया बनई बाटे, खेती बारी बाटे, लड़िकवा में तिनची कमी नहीं बा त काउ भवा, कम से कम हमार बिटियावा रहे त घर दुआरवा नीकै बाटे, अपन कैसन कैसे गुजारा कई ले बिटियावा हमार, हमरे घर से चली आए, कम से कम कचहिनिया मा से निकरे पावत, उहे बहुत बा। लिया बेटवा, एका धई लिया। हम ता दियत हया, ई तुल हमार हुए। हाँ, हाँ, तुहिन का दियत है, लिया, धई लिया। देखा भैया, लड़िका आपका हो दादा, पैसवा काहे के दे दिहा? तुहें पसंद बा लड़िकवा? अरे बेटवा, पसंद तब नाई ना, लेकिन काव करी, तोहार माई इतना अति कई दे यहाँ हमरे और हमरे बिटिया के जीव का कि अब हमें कुछ हमसे कहत नाई बनत बा। कैसे नीक बेकार हम बियाहवा कई दिए, अपने बिटिया के छुट्टी पाई। माई के डर के मारा तू दीदी कहूँ चाहे जहाँ बहाई दिया बा। का करी भैया, देखा तोहार रोज बिटिया के जीव का हमरे लागी रहा थी मैं, का करबे करी हम। अरे कौनो दिक्कत ही नहीं ना, लड़का बहुत सही बाटे, खाली यह गोड़वे से तिनची खराब बा। देखा भैया, लड़िका हमें आपका पसंद बाटे, और जाई घरे राय सलाह कई के फिर वही आगे बताई कहिया बियाह करे के बा। ठीक बा भैया, जहिया तोहरे सब कहबा तहिया हमरे सब बारात लइके चला आऊ। अच्छा तो चलत हई भैया, जस होए तस बताऊ। ठीक बा भैया, बताया फोन कई। जा, जा गोड़वा धई लिया अपने बुढ़ऊ उढ़ऊ के, जात हैं। बलकाऊ प्रणाम, थथुल दी प्रणाम, ताता दी प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा। का बताई, एक तो लंगड़ धुंगड़ लड़िका बा और दूसरे बउचट, यही से बियाह करैया है हमरे बहिन के। हमार बाबुओ तो पगलान है जैसे। हम अब्बे माई से बात करी थी, एकरे साथे हम अपने बहिन के बियाह होई न दिया भाई। तुसे कहे रहन कि ज्यादा लिबिर लिबिर बोल्या ना, लेकिन तोहार मुंह बंद नाई रहत। नाई सहूर बा त जिन बोला करा। का भा हो, देखे लड़िकवा? हाँ, देखेन तब लड़िकवा। तैका पसंद बा रे भैया? नाही माई, हमका लड़िका पसंद नाई ना, हुआँ बियाह ना किहे दीदी। काहे? का भवा? अरे माई, उ एक गोड़े से लंगड़ बाटे, वसे हमरे बहिन के बियाह ना किहू। अब और तब और माई पगलियठऊ बाय। एतना नाय हमार बहिन भार भई बाटे कि जहे नाय तहे ओके बियाह होई जाए। का रे, कमाए के हम खवावत हई, त तोरे ऊपर काहे के भार परे, हैं? सुन बेटवा, हमरे दुनो जने के बीच में ज्यादा दखल अंदाजी जिन कर, जवन हम करत हई तवन हमका कराई दे। तो तू का चाहती है माई कि वही लंगड़े से हमरे बहिन के बियाह होई जाए? हाँ, हाँ, हम ये चाहत हई, वही से बियाह हुआ तोरे बहिन के। हाँ, तो तू कान खोल के सुन लिया माई, हम अपने बहिन के बियाह लंगड़ा से हुआ ही ना दिया। अरे, तै क्या हुआ रोके वाले? हमार मर्जी चले हमरे घर में, हमार। तै रोकबी हमका, हैं? तोर मर्जी चले कि हमार मर्जी चले ये घर में? हम अपने जीते जी अपने बहिन के शादी वसे लंगड़ा से ना हुआ दिया, पगलेठवा से। आप देखित कैसे तै रोका थी, हम वही लंगड़ा से तोरे बहिन के बियाह करबे। तू चुप रहा भैया, तू कुछ ना कहा। अम्मा बाबू जेकरे साथे हमार बियाह कई दइहे, हम वही साथे चली जाबे। हमें कौनो दिक्कत ही नहीं ना, चाहे वो आंधर रहे, चाहे लंगड़ रहे भैया। अरे बहिनी, त पगलाई गए, एक त उ एकदम बउचट बाटे और दूसरे गोड़े से लंगड़ बाटे। कौनी मेर उ तुहका कमाई के खवाई पाए? ए हे, आ हे बड़ा, का जे लूल लंगड़ रहा तो का परिवार नाई रहा था? का करबा भैया, हमरे नसीब में जब वही लिखा होए तो हमका वही मिले। का करी बहिनी, हम बहुत मजबूर हई अपने महतारी से, नाई हम कौनो कीमत पे वसे तोहार बियाह न हुई दी। ए मोटकू, हे, हरिया लखा पहले तू। बोला का बा? ई बतावा, का कहिनी लड़कवा वाले? अरे बियाहवा कि नाई? हाँ, कहे तो वहीं करे का। एक काम करा, तुरंत यही लागे फोन लगावा और कह दिया कि बिहान का बिहान बारात लेके आवे और लेके जाए एका डाइनिया का। लगाई दे भैया मोबाइलिया लाए फोनवा। हम ना लगाऊ बाबू फोन वोन हुआ। अरे तोहार मोबाइलिया बारी गई बाटे, अपने मोबाइलिया से नहीं लगाई पावत है। हेलो, हाँ भाई साहब, लिया हमरे मलकिन से बात कइ लिया। हेलो, हाँ, प्रणाम समधी साहब। प्रणाम समधिन जी से प्रणाम। समधी जी, बिहान का बिहान अपने लड़का के बारात हमरे दुआरे लइके आवा और बियाह कइके लइके जा हमरे बिटिया के। अरे समधिन जी, इतना जल्दी, इतना जल्दी हम कवन तैयारी कर पउबे? आखिर हमरे एक्कै ठो लड़िका बाटे, तिनची धूमधाम से हम बियाह करैया रहन, कुछ गाजा बाजा बुक करबे, कुछ खर्चा खर्चा करबे कि नाय? ऐसे लइके चला आए। अरे समधी जी, ओकरे कुल के चक्कर में जिन पड़ा। पहले आवा तू अपने बेटवा के बियाह करा के लइके जा, ओकरे बाद जिंदगी अब खर्चा करत रहे, जितनी शौक पूरी करे के होए। कइ लिहा बाद में। लेकिन बिहान का बिहान हमरे दुआरे बाराती लइके आवा, अले बिटिया हमार बियाह के लइके जा। ठीक बा फिर समधिन जी, जब एतना ही बात बा तो फिर आवत है। लिया, हम बियाह फिक्स कइ दिहन, बिहान बाराती लइके अइहैं समधी जी, और जाए के फट से बाजारी से सारा सामान खरीद के ले आवा, यही लागे। ठीक बा, जात हई ले आउब सामान, लेकिन जवन यहाँ ना ठीक करत यहाँ अपनी ताई। हम कुछ ना कहबे तुहका, लेकिन एक बात कहबे कि जेतना तू हमरे बिटिया के साथे करत है ना, धीरे धीरे सब तोहरे ऊपर उतरी। अरे चुप रहा, तू का बोलत है? बोलक मरा है? अब कहे लागम ना तब चिल्लाबा। बड़ी सतवंती बिटिया तोहार बाटे, ओके सराप हमरे लागी जाए। चल बेटा, चल घर में, तोर दवाई वाई लगाई तोरे। तू का लखतिया खड़ी होई के चपरा है? जा बर्तन वर्तन मांजबू कि बतिया सुनबू खड़ी होई के? जा घर में। बाप रे बाप, औरत तो बहुत देखेन भइया, लेकिन एतनी चंडाल औरत कहूँ नाई देखेन दुनिया में। का जनी कौनी घड़ी हम एका बियाह के लइके आइ गेन अपने साथे। जब से आइ गए तब से हमार हमरे बिटिया के जिंदगी तबाह होइ गई। चली भइया, जाई बजरिया से सर सामान जौन लावे क होई ले आई। अरे निकरबू, चला जल्दी, जौन लिए क होई ले आवा साड़ी वाड़ी। अच्छा हे दखिनहा, देखत है अबकी अमवा बहुत जोर से बौरत बाय। हाँ ललका जिज्जी, यही नाय, चारी वरिया जहाँ देखा तहाँ अबकी आम एकदम आमा झुअर कई के बौरा बाय। हाँ बहिनी, अबकी लागत बा आमे के सीजन बाय, अब अबकी खूब तगड़े में आम फरे। अरे ललका जिज्जी, तब तो अबकी खूब मजा आए। आंधी आए बगिया में दौरा जाए झोरा लइ लइ आम बीने। अरे बहिनी, आम तब आम, लकड़ियो केतनी बटुअल लिया जाए आंधिया में। तब का हो ललका जिज्जी, अबकी खूब मजा आए आम बीने में। अच्छा हे दखिनहा, एक ठो बात सुनी हू। कवन बात ललका जिज्जी? अरे बहिनी, सुनत हई मोटे अपने बिटियवा के बियाह कराता है। अरे बहिनी, बड़ी जल्दी। जल्दी तो हइये बा बहिनी, लेकिन काव करबे करे मोटे, मोटे मजबूर हैं बहिनी। जानत है जौन नौकी मेहररुआ लइके आए हैं, उ जिज्जी के बिटियवा के बिल्कुल भी नाय मानती। हाँ ललका जिज्जी सही कहती हऊ। एक दिन देखेन बहिनी, वही सरकारी नलका अपना कपड़ा छांटती रही बेचारी, और गई पीछा वैसे सौतेली महतरिया, ले घम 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 घम, ले घम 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 घम, यस मारिस बेचारी का बरवा अरवा धई के उखाड़ लिहिस ललका जिज्जी, यह जान लिया। यस रोवती रही बेचारी, यस भखार छोड़ के रोवती रही ललका जिज्जी, ई का बताई, सुन के हमरे रोवाई लाग गए है। अरे बहिनी, सौतेली महतारी केहू का हुअती नाय। सही कहती है ललका जिज्जी, आखिर सौतेली महतारी सौतेली रहथिन। अच्छा चलो बहिनी, घसिया छोली लिया जाए, नहीं अब यही बैठे बैठे बतलाते रह जाए, होइ जाए लेट। अब जहाँ देर भा ना, हमार बुढ़िया बहुत गरियाए हमका। हाँ हाँ, चला ललका जिज्जी, काट ली घसिया, वैसे काटा करा जाए, वैसे बतलावा करा जाए। ए मोरी मैया, अरे ललका जिज्जी हो, हरिया देखा। अरे का भा रे दखिनही, बड़ाई लड़ाई निकरी गा का? नाही ललका जिज्जी, बड़ाई न हुए, मोटे मोटे का नौकी मेहरारुआ हुए आवती बाटे। देखा तो केतना सामान उमान लइके आवती है। अरे हाँ तो ललकी, एतना सामान कहाँ लइके जात है इनके दुइनो जने? आ ललका जिज्जी, ये नहीं सबसे पूछे तबे पता चले। अरे का हो दीदी, कहाँ से लौटी हयू? बड़ा सामानो मान लइके जाती है। कुछ बाय वाय तोहरे खिया का? अरे हाँ ललका दखिनहा बहिनी, हमरे बिटियावा के बियहवा नाई ना। कहिया जिज्जी? अरे बहिनी, बिहाने हुए बियहवा, आवत जाई तिनची गौनई वौनई गावे, बियहवा हुअत के। अरे मोरी मैया, बड़ी जल्दी हो दीदी, बिहाने बरतिया आए। हाँ बहिनी, हम कहन जौन करे के बा जल्दी होई जाए, का हम लेट लपियट करे। यही के मारा बिहाने के साई सगुन बिचारा बाटे, अब बिहाने बारात आए, सब जनी आवत जायो। ठीक बा दीदी, आवा जाए। अच्छा ठीक बा बहिनी, हम चलत हई, बिहान आवत जायो, जाई घरे बहुत काम बा। हाँ हाँ दीदी, जा जा। अरे हमारी मैया हो, देखत है ललका जिज्जी, का जानी कहिया बियाह देखिन, का जानी कहिया तय तमाम किहिन, न अरिच्छा न बरिच्छा, न अगाई न सगाई, डायरेक्ट बियाह हवाई करती है। अरे दखिनाही, ई कुल तो छोड़, भला एतना जल्दी, मनई महीना, 2 महीना, 6 महीना का डेट रखत है, आ ये तो बहिनी डायरेक्ट दूसरे दिन बारात मंगवाई लिहिन। सही कहत हऊ ललका जिज्जी, एतना हड़बड़ी में तो केहू अपने बिटिया के बियाह करबई नाय करत। अरे जानत नाय हऊ बहिनी, सौतेली महतारी हुई ना, वही के मारे ये बिटियावा के देखे बहुत जरा थिन। सोचत होइहैं केतना जल्दी बियाहवा कइके खदियरी, ई जाए हमरे जीव के जंजाल खतम हुए। हाँ, हाँ ललका जिज्जी, वही दिना नलकवा पे मारती रही ना, वहू दिना इहे कहती रहीन कि का जानी कहिया उछिन्न होबू, कहिया जाबू, जा तू सपरि जा तू, मरि जा तू बूड़ धस के, तब छुट्टी पाई जाइत। गजब बहिनी, बिना महतारी के बिटिया के जिंदगी जान लिया बहुतै खराब रहत है। हे ललका जिज्जी, पता नाय लड़िकवा के सबा जौने से बियाहवा हुअत बा, पता नाय नीक घर दुआर हेरे यहाँ कि नाय। अब बहिनी जहाँ तू है वही हमहू है, अब बिहान चला जाए, बरतिया जब आए तो देखा ही जाए लड़िकवा के सबा, खानदानवा के सबा। हाँ ललका जीजी, चला जल्दी जल्दी घसिया वसिया काट लिया जाए, अब बस संझवा चला जाए एकला पक्का, तिनची हाल चाल लइके आवा जाए, का माहौल चलता बा। हाँ दखिनही, सही कहत है। नौनिया के 10 दिन के पहिले से जनाए देहे रहन, कहे रहन बहिनी कि सबेरहिन चली आयो, अउ आइ के दुआर मोहार कुल लीप पोत के एकदम फिट कइ दियो। लेकिन देखा, एतनी जून होइ गए बहिन, ना उनका पता ना है ना कहाँ उड़ती हैं। नेग लेग रहे ना, तो एतना बड़ा जीभ फैलाई दे हैं, हमका हे दिया, हमका वो दइ दिया, साड़ियो दइ दिया, नेगवो दइ दिया, पैसवो दइ दिया, सिधवो दइ दिया, गुड़ो दइ दिया, दलियो दइ दिया। और करे के ताई कब्भो ना टाइम पे पहुँची है। सोचत रहन आइ जातिन, तब बताइ दीत कहाँ कहाँ लीपे पोते के बा, कहाँ का करे के बाटे, आपन करतिन, तब हम दूसर टहल देखित। अब्बे बारात आइ जाए और ना उनका कहूँ पता ही ना आए ना। कब से बैठ के लखत है, अब आवे, अब आवे, अब आवे, और अबहिले ना देखाई ना परी। लवा जाई कौनो दूसर टहल के आई, अब्बे जब ना नहीं है तब बताओ कहाँ लीपे के बा, कहाँ पोते के बा। है नहीं तो। तोहर प्यार हा कि पीपरा के भूत, बूढ़ा हो उतरत नइखे। हो तोहर प्यार हा कि पीपरा के भूत, बूढ़ा हो उतरत नइखे। आज हमरे बड़की अम्मा के हियाँ बियाह बा, आज नेवता खाए के मिले। का जानी कई बजे बरतिया आए, ए नहीं तो जल्दी अउते ना, डीजे उजे बजावे, हम डांस करी। जी अब जी बनत बा, पूड़ी उड़ी छानत बाटे, अब्बे बफर वफर खाइ लेबे, तब बारात आए तब डांस करबे। ओ तोहर प्यार हा कि पीपरा के भूत, रानी हो उतरत नइखे। ला, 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 ला। लिया ले, जजमानिन हमरे जीव का आफत केहे रही, जल्दी नाउनी आवा, जल्दी आवा। अब आइ गएन त इनके घरे केहू हइये नाई। अरे ए भइया, ये नहीं घरा क हुआ तू? हाँ, ये नहीं बगलिया क होई, बतावा का हुए? अरे भइया, बताओ ते घर मलकिन कहाँ है? उन्हीं से काम बा, हम नाउनी हुई। अच्छा, नाउन ठकुराइन हुआ, यही कहूँ हुइहैं, बड़की अम्मा अब्बे बलावत है। अच्छा भइया, जा तू बला के लइके आवा, हम बैठत हई थोड़ी देर। लिया बहिनी, उहै निहाद बा, घरे बियाह, बहुरिया पीपर बीने। बरात आवे वाली बाटे, समधिन का पता ही नहीं। कहवा लगाया बाबा अमवा इमिलिया, कहवा लगाया बसवा रे जी। कहवा लगाया बाबा अमवा इमिलिया, कहवा लगाया बसवा रे जी। कहवा लगाया बाबा बेली कई फूलवा, जेकर शीतली बयार जी। कहवा लगाया बाबा बेली कई फूलवा, जेकर शीतली बयार जी। दुआरा लगाए बेटी अमवा इमिलिया, खिड़की लगाए बसवा रे जी। दुआरा लगाए बेटी अमवा इमिलिया, खिड़की लगाए बसवा रे जी। अंगना लगाए बेटी बेली के फूलवा, जेकर शीतली बयार जी। अंगना लगाए बेटी बेली के फूलवा, जेकर शीतली बयार जी। आइ गइउ नाउनी। आइ बहिनी, कब से आइ बैठी है तोहरे दुआरी, दुआर रखावत है, तोहर पता ही नाई ना। हाँ, अबहीं है हम जात है, कब से बैठ के तोहरे आसा गोरत ही रहन। बतावा ले, तू का हम कहे रहन बिना उखाए चली आयु, और तू 12 बजवा चली है हुआँ से। कब लिपबू पतबू? अरे बहिनी, गुस्साती का होई एतना? हम तो कब्बे से आके बैठी है, तोहरे ना पता बाटे। और तू चिंता का करती है? काहे के नाउन नौआ बा हमार। अब्बे लबर लबर हाली हाली लीप पोत के फिट कई देबे। चिंता काहे करत हो? ई बतावा कहाँ कहाँ लीपे के बा, कहाँ कहाँ चौकवा पूरे के बा? आ देखत ना हो पूरा दुआर मोहार सब छूट बा, सब तो लिपाइन का बाटे। लीप दिया और चौकवा पूर दिया, वही बिचवा मा अरिया अरिया पूर दिया चौक। अबे बरतिया आवे वाली होए, तिलकिया चढ़े हुआँ पूर दिया, अब बियाहवा जहाँ होए हुआँ पूर दिया। और सबसे पहले तो दुआरे के चार होए, तो लीप पोत के पहले चौक पूर दिया दुआरे के चार एक ताई, बाकी फिर बाद में किहियो। ठीक बा बहनी, तू चिंता जिन कर, अब झट्टे पट्ट हम लीप पोत के चौक वौक पूर के फिट कई दिया भाई। तब कैसे बहिनी, कैसे दिने दिन बाराती कइ दिहू? तोहरे पटीदार में केहू घरे ऐसा नाई भा रहा। बढ़िया बकायदे रात में बारात आवे, रात भर शादी बियाह हुए, सबेरे विदाई होती रही। अब कैसे दिने दिन वाला अबकी सिस्टम लगाई दिहू? हे नाउन, जवन तोहार काम होए तवन करा, अब नेग चाल लेके बा त अपन नेग चाल ले लिहू, अब कल्लम निकल लिहू अपने घरे। बाकी ऐसे ज्यादा दिमाग जिन लगावा। दिने भर में काहे बियाह हुअत बा, कैसे हुअत बा, काहे नाय हुअत बा, एका कुल पूछियो जिन हमसे, हाँ। अरे बहिनी जिन बतावा, गुस्साती काहे हयो? हाँ त जा अपन काम करा, फालतू में दिमाग लगावा। हो दुआरे पई, दुआरे पई गोबर लिपाई दूंगी दुआरे पई। अरे यही दुआरे से समधिनिया कयाना। अरे फिसला पैर गिरई धमाधम, नीचे समधिनी ऊपर हम, रोवई समधिनी हंसी हम अंगने मा। हो दुआरे पई गोबर लिपाई दूंगी दुआरे पई। अरे हे ललका जीजी, त जैसे नाउन हुए। अरे जैसे का बहिनी, नाउन त हुए। और हो नाउन ठकुराइन, भले हयू? हाँ बहिनी भले हई। ई बतावा नाउन, आजे बरतिया आए का? हाँ बहिनी, बारात पहुँचे वाली बाटे, जल्दी तैयार होए होए आवत जा सब जनी, दुआरे चार हुए वाला बा। अरे मोरी मैया रे, दिन में बरतिया आए? हम तो कही रतिया में आए। नाही बहिनी, दिने दिन बराती बा। अब्बे बराती आइ जाए, दुआरे चार होई जाए, और खाना वाना खवाई देइहे, ओकरे बाद चट्टपट्ट बियाह होई जाए, और फट से संझल विदाई। अरे मोरी मैया हो, अरे ललका जीजी चला तैयार होई के आई, हम तो जानी रतिया में प्रोग्राम बाटे। रतिया में तो हमहू जानती रहन बहिनी। अच्छा चला, तनकी मेकअप वेकअप कइ आवा जाए और का, सड़िया पहिरेन हई। कहो हे नाउन, वो हरिया का लखत यहाँ घिया टांग के, लिपतू नाय हाली हाली? अरे बहिनी लिपत हई हो। कहो हे दीदी, ई बतावा, सही में आज तू अपने बिटिया के बियाह करत हयू? सही में नाय करत हई, तुहे मजाक लागत बा का? कि तू हमार सढ़ुआइन हुआ, हम तुसे मजाक करबे? अरे बहिनी, हम एकरे मारा कहत हई ना कि ई कौन मेर बियाह करती है कि तोहरे गउँवा के मनई न जाने। सुने हई एक्के बिटिया बा तोहरे, त तिनची धूमधाम से करतू बियाह, सबका जनाई के। जा बहिनी, तुहू जवन बात केहू, एका कुलच्छिनी कौनो खान अपने घर से हम निकारे पाइत, उहे वतना बहुत बाटे, आ तू कहत यहाँ धूमधाम से बियाह करी। एका कौनो खान अपने घर से हटावे पाइत, उहे वतना बहुत बाटे, आ तू कहत यहाँ धूमधाम से बियाह करी। इतना मेहनत से रुपया बटुरी बाटे, त एकरे कुलच्छनी के पीछे चली कुल खर्चा कई दी। ज्यादा खर्चा वर्चा नाय करत हई बहिनी, दुल्हा के तरफ से चार जने अइहैं, दुल्हा रहे, दुल्हा के पिताजी रहिहैं, नाऊ रहिहैं, पंडित रहिहैं, और चार जने हमरे वारिस रहिहैं। बस इतने में निपटाए दियब, विदा विदाई कइ के छुट्टी करब। अरे मोरी बहिनी, सुने हई बहिनी तोहरे बड़ी रुपया बाटे, तीन तीन चार चार ठो फैक्टरी बा, भट्ठा चलत बा, पचासन बीघा खेत बा। दूधे के डेयरी बा तोहरे, सुने हई तबियला बाटे। त बहिनी का करबू इतना कुल रुपया जौन बटुअर बटुअर धरे हयू? यक्कै बिटिया बा, कम से कम कुछ दान पुण्य कई दिया, खर्चा बर्चा कई दिया, टोला पड़ोस का मनई, गाँव देश का मनई जाने, और जहाँ जाए तोहार बिटिया सुखी रहे। अरे ओकरे कुलच्छिनी ताई हम 100 रुपया ना खर्चा करी, तू कहती है धूमधाम से बियाह करा। ये का ऐसे बियाह हुआ कई के खदिया दिया था हाली हाली। हमरे बेटवा के बियाह जब परे त अपने बेटवा के बियाह खूब धूमधाम से करब, बरहा पुरवा के मनई सबका नेउतब, रामायण बैठवाउब, बढ़िया भोज कराउब, खूब अच्छे से खान पियन रहे, खूब अच्छे से व्यवस्था रहे, खूब अच्छा पैसा खर्चा करब। अब नाउन तू ज्यादा दिमाग न लगावा, जल्दी जल्दी लिपाओ चौकवा पूरा, काहे से बरतिया आवे वाली होए। अच्छा ठीक बा बहिनी, अब जवन तोहरे सबका नीक लागे तवन करा, हाँ नहीं तो। जाई देखी भंडारी आए कि ना आए अबहीं। वाह रे जुग जमाना, देखती हउ बहिनी, एतनी रुपया बाटे, का जनी का करिहैं ये भतार काटो। अरे बहिनी, सौतेली बिटिया रही, तिनची नीक के लड़िका देख के शादी बियाह कई देतिन, कुछ पैसा कौड़ी खर्चा कई के वहू कुछ दान दहेज दे देतिन, जहाँ रहत कम से कम जिंदगी में सुखी तो रहत। लेकिन बहिनी ना, देखत तो हऊ, एक पैसा ना खर्च करती है बहिनी, वैसे पठाई देवैया ही बिटिया का अपने। आज वकै सग महतारी हुअत बेचारी, त केतना धूमधाम से अपने बिटिया के बियाह करत। लेकिन बहिनी, जब तकदीरे ना ठीक बे बेचारी, त का करे? लेकिन एक बात त बा बहिनी, समधी लोगन का गारी सुनावे में बहुते मजा आवत है। हाँ, आज आवे, आज समधी उमधी खुद झार झार गारी सुनाऊ। खत आई गई, खत आई गई चिट्ठी बनारस से, खत आई गई, ओ खत आई गई, खत आई गई चिट्ठी बनारस से, खत आई गई। अपने बिटिया के ताईं एतना कपड़ा लत्ता और सर सामान चोरी चोरी खरीद लिए हई, एकर लई चलत हई वही छोटकी घरे धई दियब और कह दियब जब हमार बिटिया विदा होए लागे तब वही लागे गाड़ी में लई जाए कुल धई दिहू। ना ई कुकुरिया जान ही जाए कि एतना सामान हम लइके आई अपने बिटिया के ताईं, तो यक्कौ सामान हमरे बिटिया के दे ना। अरे का हो चाचा, कहाँ गा रह्या? का वा लाद के लइके आवत है एतना? अरे भइया, गवा रहन बजारी हो। अच्छा हे चाचा, सुनत हई तू अपने बिटियवा के बियाह करत हया? हाँ भइया, आजे आए बरतिया। त को हो चाचा, बड़ी जल्दी? कहिया देखवारी किहा, कहिया बरिच्छा भय, कहिया तिलक चढ़ी, अउर कहिया बियाह आइ गवा? अरे भइया, अरिच्छा बरिच्छा तिलक फिलक कुछ ना चढ़ी, डायरेक्ट बियाह हुअत बा। त एतना काहे जल्दी परी रही काका? बिटियवा तोहार पढ़ाई लिखे में बढ़िया तेजी रही अउर कामो धंधा करे में सीधी साधी बाटे, कहूँ यहर वहर फालतू गिरी में नाय बाटे, तब काहे एतना हड़बड़ाई बियाहवा कइ दियत हया? अरे जानत हया भइया, हमार मेहररुआ जवन बाटे, नौकी मेहररुआ जवन लाए है, उ भइया हमरे बिटियवा के देखि नाय मांगत, बहुत जलन करत हमरे बिटियवा से, अउर बहुत मारत वारत है हरदम ओका। वही के मारा भइया अपने बिटियवा के बियाहवा हम कइ दियत हई। वही के मारा भइया चट मंगनी पट ब्याह हमहू कइ दियत हई। जाए अपने घरे दुआरे रहें, सुखी रहें, अउर हमें काउ चाही? त को हो चाचा, चार चार पाँच पाँच फैक्टरी के मालिक तू हया, सड़क के अउर भट्टा क ठेकेदार तू हया, एतनी बड़ी दूध के डेयरी, एतना बड़ा तबियला, कुल के मालिक तू हया, तब यइसे सादा बोदा काहे बियाहवा करत ह बिटियावा के? तिनची धूमधाम से किहे हुअत्या। यस बियाह तो गरीबो मनई नाय करते चाचा, तू तो एतना बड़ा करोड़पति हया। का करी हो बेटवा, हमरे मेहरारू के चलते ना हमार सब शौक मरि गए। अरे भइया का करी, वह जौन हमार दूसरकी मेहररुआ आइ बा, वही के जाती हम कुछ ना खर्चा कइ पावत हई, यक्को पैसवा हमें ना खर्चा करे दियत बिया। हम तो भइया दूसर बियाह कइ के बहुत पछतात हई। हम तो सोचे रहन बेटवा कि एक्के बिटिया बा हमरे, तंची धूमधाम से अपने बिटिया के बियाहवा करबे, लेकिन ई जौन मेहररुआ हमार बिया, एतनी डाइन बा भइया, एतनी डाइन बा कि तनका उ हमरे बिटिया के ताई कुछ सोचबई नाय करत। जानत है भइया, एतना उ हमरे बिटिया से उबियाइ गए बा, कहत बिया चाहे जैसन लड़िका मिले तुरंत एके बियाह कइ के हटावा, चाहे लूल हुए, चाहे लंगड़ हुए, चाहे काना हुए, चाहे आन्हर हुए। अब तुमसे काव बताई बेटवा, यह जान लिया ना कि हमका एकदम मजबूर कइ दिस, तब हम अपने बिटिया के बियाह करत हई। ठीक बा चाचा, अब तोहरे घर का मैटर हुए, यहमा हम काव कहि सकी थी। अच्छा ठीक बा भइया, एक काम करा, यही समनवा धइ लिया, अब अपने माई के बताई दिहा, जब बिहान हमरे बिटिया के बिदैया होई लागे ना, तो गड़िया में लइ जाके आपन धराई दिहा। ठीक बा चाचा, धइ दिया, हम धइ दिया भाई गाड़ी में लइ जाई। ठीक बा बेटवा, हम चलत हई ना, अब तोहार चाची चौ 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 लगइहैं हमरे जीव का। हाँ हाँ ठीक बा चाचा, जा। बतावा ले, एक एक मेहरारू हई कि मनसेधुन का काव से काव बनई दिया थी। पाउडर लगाई लिहन, अब तादर लगाई ली, तबई ना थबकइहैं कि दुल्हवा गोलहल गोलहल बाय। ई या, लगाई लिहन तादल। हे सारे, अबहीं तोहार सिंगारे पटार हुअत बाय? हाँ, त हमार बियाह हुअत बा, तो थिंगाल पताल ना कली? बिना मेकअप कले थोड़ा दुल्हा खान देखाबे। ऐसे तोहली खान बहुत तवन खान ताला दाई का? पहली बात तो दुलराई दुलराई जिन बोला ना, फिर बियाहवे तोहार ना कराऊ। हाँ, हाँ, तो कहत हई बाबू, जब हीरो खान है तो हीरो खान ना बन के जाबे। का करत है भइया, चला, लेट होत बा बरतिया जाए का। अरे भइया, हम तो तैयारे हई, देखत हा, एके अबहीं सिंगारे पटार हुअत बा। अरे भइया, 10 बजे टाइम दिहे रहा हा, देखत हा, 11 बज गए। अब कब पहुँचबा, कब दुआरी चार होए, कब तिलक चढ़े, कब बरिच्छा होए, और कब बियाह होए, और कब विदाई होए। हाँ भइया, दिने भर में सारा प्रोग्राम निपटावे के बाटे, चला जल्दी। चला, अब रहे दिया सिंगार पटार करे का, बियाह होइ जाए, जब लौट के आया तब आपन सिंगार पटार किहा खूब जेतना कइ पाया। अच्छा बाबूजी, चला। अरे चले हम बाराती, बारात लेके चले हम बाराती। हाँ, चले हम बाराती, बारात लेके चले हम बाराती। आएंगे दुल्हन को अपने साथ लेके, चले हम बाराती, बारात लेके चले हम बाराती। अरे आएंगे दुल्हन को अपने साथ लेके, चले हम बाराती, बारात लेके चले हम बाराती। अगुआ भइया, गोलवा दगाई दिया, तबने सब जान जाए कि बरतिया आई गए। हाँ, हाँ भइया, रह जा दगावत। अरे हे चला हो, चला, बरतिया आई गए। अरे समधिन कहाँ गई हो? चला आरती वारती लइके चला, स्वागत करा दुल्हवा के। जरे जाए आरतिया वाली थरिया का जानी का होई गए। अबहीं यहीं धरे रहन है, का जानी के कहाँ धई दिहिस। यह बा दीदी, यह बा लिया। हे गावा हो गावा, गौनई ओनई गावा, दुल्हवा क आरती होती बे। गाओ कलुआ गाओ, गाओ, तोर जीजा आए हैं, गौनई ओनई गाओ। आइए, आपका इंतजार था। लिया ले, ई कवन गौनई गावत है भइया? ई फिल्मी उल्मी ना गावा। बियाहे वाला गवनई गावा भैया। राजा जनक जी के द्वारे राम दुल्हा बन के आइ गए। राजा जनक जी के द्वारे राम दुल्हा बन के आइ गए। अरे मुँह जैसे करिया भाटा दुल्हवा नाटा बा। अरे मुँह जैसे ललका भाटा दुल्हवा नाटा बा। चला भाई, स्वागत सत्कार तब होइ गवा, लड़की के बुलावा यही लागे, जयमाल वयमाल होइ जाए, तब वही लागे दूसर प्रोग्राम हो। हाँ बहिनी, बिटिया के बुलावा, यही लागे जयमाल परि जाए, तब वही लागे दूसर रसम हुए। जा ले आवा बहिनी, ले आवा, देखा तैयार है हुए तो ले आवा। अरे बहिनी, दुल्हवा दुल्हनिया जयमाल पहिराई दिहिन, गवनैया नाई गाई वा कौ जन जयमालवा वाली। गाओ भैया कलुआ गाओ। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। तो भाई बियाह तो संपन्न होइगा, अब जल्दी जल्दी विदाई की तैयारी करा, काहे से संझा हुए वाली बाटे, ना हमरे सबका पहुँचत पहुँचत अन्हियार होइ जाए। का हो घर मलकिन, सर सामान जवन दिए क होय निकरवावा बिटियावा का। आ कवन सर सामान दिए बा बहिनी? एक बेगी में एक साड़ी भर देहे है, जइहें बिहान नहाए पहिर लइहें, बाकी अपन जाए खरीदे पहिरे, का हुआँ जिंदगी भर के ठेका ले लिहे है हम। अपनी बिटिया बैठावा जाए गड़िया में, करा जाए बिदैया। हाँ, हाँ, लइ जा बैठावा, का लखत यह, जतने जल्दी लइ जा। जल्दी जात हमार घर पाख हुअत। चला बहिनी, चला, चला गाड़ी में बैठा। अरे हमार चाची, अरे हमार चाची, अरे हमार चाची। जिन रोवा बहिनी, जिन रोवा। जा अपने घरे दुआरे सुखी सुखी रही। अरे माई हो, अरे हमार माई हो। अरे बहिनी, माई माई करत बा बिटियावा, तिनची भेंटि नाई लियती, भेंटि नाई पखार लिया भाई। जा तू बैठा दे तू बहिनी, गाड़िया में जाए जल्दी, हमार घरा छोड़े। अच्छा ठीक बा बहिनी, फिर जात है बैठाई दी। अरे मोरे चाची, अरे मोरे चाची, अरे मोरे बाबू। न रोवा बहिनी, न रोवा। आज तोहार माई होतिन त कुछ बात अलग ही रही। इसमें थोड़ा तोहार बियाह होत, लेकिन बहिनी, अब जैसे नीक बेकार होई गा बाटे, वैसे निभायु बहिनी। जा, जहाँ रही सुखी सुखी रही, अपन घर परिवार संभारी। चला भैया, चला, सामान वामान धरा गाड़िया में, हम चली बैठाए आई। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जाओ दीदी खुश रहना, ले लो आशीष हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। चला बहिनी, चला, चला बैठा गाड़ी में, नाई रोवा ना ज्यादा, नाई मूड़ पिराए लागे। चला ललका दीदी, ले चला, ले चला बैठावा गाड़िया में। बाबुल का ये घर बहना, कुछ दिन का ठिकाना है। बाबुल का ये घर बहना। चला बहिनी चला, एक दिन सबका अपन नैहर छोड़ के ससुरारी में जाए के परत है। देखती ना है, हमरे सब चली आए हैं अपन नैहर छोड़ छोड़, माई दादा भाई भौजाई सब छोड़ के। तू हो जा बहिनी, अपन ससुराल संभारा, अपने सास ससुर के देखा, अपन परिवार देखा। अरे चला हो दीदी, चला विदा कइ आवा बिटियावा का। अब विदा ना फिदा कराई जाबे, जा बैठा आवा तोहरे सब जनी, जा, हम ना जाबो अब ओका डाइनिया के विदा करे। गई चपरहिनिया, हमार घर पाख भवा। सेठ जी, सेठ जी। क्या हुआ भैया? अरे सेठ जी, आपके फैक्ट्री में आग लग गई, आपकी सारी फैक्ट्री जल के राख हो गई। अरे बाप रे बाप, ई का कहत है भैया? मालिक, मालिक। हाँ मुनीम जी, का बात ब्या? अरे सेठ जी, आपका गोदाम, आपकी डेयरी और आपका तबेला सब जल के राख हो गया। अरे बप्पा रे बप्पा, अरे सब नाश होइगा, सब बर्बाद होइगा। अरे मोरी मैया हो, अरे बप्पा हो, अरे एकरे डाइनिया के जाते ही का होइगा? देखियो माई, देखियो, जौने बिटिया तू अपसकुनी मानती रह्यू, चपराही मानती रह्यू, वास्तव में उहै तोहरे घर के लक्ष्मी रही। देखियो, जैसे हमार दीदी तोहार घर छोड़िस, तैसे तोहार सर्वनाश शुरू होइगा। बहुत पाप करे है तै माई हमरे बहिन के साथे, कम से कम अब सुधर जा।